चुके हैं, अब चली मार्केट से कुछ सामान ले आई जाए। पता नहीं कहाँ जेठानी नहीं दिखाती हैं, चली गई हैं, पता नहीं सुबेरे से का कर रही हैं, कहाँ गई हैं। कहाँ जा रही छोटका सुबेरे सुबेरे? आए रहन, कुछ काम रहा तुम्हरे घर का तनु। जेठानी जी, जाइत रहे तनी मार्केट का, कुछ सामान वामान लावे के रहे। छोटका, कुछ जरूरी काम है का मार्केट में? अरे नहीं, कुछ घर का सामान जेठानी जी खतम होइ गा रहा है, वही मार्केट सोची रहे चले जाई ले। बताओ जेठानी जी, कोई काम रहे का? अरे छोटका, आज न जाते हो, कहे से नहीं कि हमरी आज बिटिया के देखवाई है, तो थोड़ा काम वाम रहा, रहते तो हाथ बटा लेते हो। अच्छा जेठानी जी, देखवा आवत है बिटिया के, कहाँ सोत है? चलो कोई बात नहीं जेठानी जी, थोड़ा बहुत सामान है वही, दो एक दिन चल जाए, फिर बाद में जाके ले आइबे। अरे देखो, अब छोटका ज्यादा जनन का तो नहीं बुलाए हैं, लेकिन अब वो देखो हुआँ से कै जने आवे, और अपने निया घर भर सब कोई रहिबे, ज्यादा कोई के ना बुलाइबे। अरे जेठानी जी, जब वो अत्ता काम रहा है, यू कुछ रहा है तुम्हरे घर में, तो पहले से बताए होते हो। ये सब काम के लिए एक दिन पहले सबसे बतावा जाते हैं। अब हम बैग वैग लेकर तैयार होके जा रहे हैं मार्केट, तो अब तुम कहती हो कि तुम रुक जाओ छोटका, हमरे घर में काम है, देखवा आई है। वह हम सोचित रहे कि आज जेठानी जी दिखाई नहीं पड़ी सुबेरे से, नहीं कहाँ बिजी हैं, कत्ता काम करती हैं आज। अरे का रहा ना छोटका, थोड़ा घर में गंदा संदा पड़ा रहा तो हम सोचन लाओ साफ सफाई कर दे, घर का काम हम कर ले। और जब वो लोग आ जइहैं, पता नहीं कितनी देर लागे। वह हम सोचन कि लाओ काम घर का सब निपटा ले, और नहीं तो वे लोग आ जइहैं तो बहुत देर हो जाई फिर। चलो ठीक है जेठानी जी, जब इतना जरूरी काम है तो फिर ना जेबे, का करे, कौरे दिन चले जेबे। जेठानी जी, सब बात तो है, लेकिन बिटिया बहुत ठीक ठाक है। हम तो सोचित रहे अच्छे घर में कहीं बढ़िया शादी हुई जाए तो बिटिया खुशी खुशी रहे अपने घर में। अरे छोटका, थोड़ा टेंशन तो लागिन है वही कि पता नहीं बिटिया हमरी पसंद करें कि ना पसंद करें। अपनी जान में तो बिटिया हमार ठीक है। चली बहनी, बैग वैग घर में रखी चले, ले झाड़ू वाड़ू तो सब घर दुआर अपन साफ कर डारी। साफ है लेकिन थोड़ा बहुत और साफ कर डारी, चार आदमी आवत तो दुआरे अच्छा नहीं लागत, गंदा पड़ा रहत है। कोई दुआरे मुहारे आवत है, अगर दुआर मुहार साफ रहते हैं तो अच्छा रहते है। आदमी सोची जब घर दुआर इनका अत्ता साफ है तो अंदर कत्ता साफ होई। अरे चली देखी झाड़ू कहाँ है, उठा ले तो तनी झाड़ू वाड़ू लगा दे, साफ सफाई कर दे। और झाड़ू वही पता नहीं कहाँ चला जात है। एक तो रख दियो तो ई जेठानी जी नहीं रखती हैं, अपने झाड़ू से न बहरी हैं, कबहू हमार पा जइहैं, बहार डरिहैं, हमार झाड़ू जल्दी घिस जाते है। चली बहनी, बहार झार दे चले दुआर मुहार, और सब गंदा पंदा पड़ा रहत है तो अच्छा नहीं लागत है। वैसे होते होते त्योहार आवत है तो अगर बहारो झारो ना तो नहीं अच्छा लागत है। एक तो ये बारिश का मौसम रहत है तो झिमिर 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 सारा दिन पानी बरसा करत है, तो सब दुआर मुहार महा बेकार हो जात है। चाहे जत्ता लीपो से तो चाहे जत्ता बराबर करो, वो वैसे फिर सब खुद ही जाते है। अरे छोटका, एक बात बताओ, चद्दर उद्दर उ दिन धोए सब फैलाए रहन दुआरे रस्सी पर, तो का उतार के कहूँ धर देहे हो का? मिलत नहीं है। अरे जेठानी जी, हम उतार के सब तुम्हरे घरहन में धरी आए रहन, बादर बना रहा है, हम सोचन बरसा गरजे लागी तो भीग जइहैं तो बिछौना न रह जइहैं, इसीलिए हम तुम्हरे घरहन में धरी आन उतार के। अरे छोटका, तनी बहारे तो, साफ सुथरा बहारे, यूं कि दो चार मेहमान आई हैं तो वे सब देखिहैं तो यहाँ कहिहैं कि कोई बहरबो कीन है तो साफ नहीं बहारा, गंदे परा है। अरे दीदी, तुम ई घर की चिंता ना करो, यूं कि ई घर पर खाली वे चार पहिया फोर व्हीलर आई हैं तो सब खड़ी हुई हैं, बाकी आदमी तो सब हुआँ बैठे हैं, मेहमान सब वही घर में है, हुआँ पुताई उताई सब है, बढ़िया फिनिश है पूरा घर, और हियाँ है तो सब गाड़ी घोड़ा खड़ी हुई है, थोड़ा कमो साफ होई तो चली। चलो ठीक है छोटका, फिर बहारो झारो तुम, हमहू चली घर में देखी काम परा होई, भाई खाइन पीन हुई है लड़का, बर्तन उर्तन धो धर दे चले, और फिर ये जौन है जाई थे काकी खिया से, नहीं तो तनी कुर्सी उर्सी मांग ले, दो चार ठोरी स्टूल मांग ले, चाय पिए खातिर गिलास कप ले आई जाए, घर में कुछ है नहीं। वाह जेठानी जी, तुम तो ऐसी बात करत हो कि गदहो केरे जुड़ी आ जाए। बताओ ले भला, आज कोई केरे घर में गिलास नहीं है, गिलास कटोरियन की लाइन लाग है आदमी घर में, और तुम बतौती हो गिलास कटोरी नहीं है, गिलास कटोरी दूसरे घर से मांग के लाई हो। हाँ, वह बात तो है कि गिलास थोड़ा पुराने हो गए हैं, लेकिन हैं तो सबके घर में रहत हैं थोड़े थोड़े। जनती नहीं हो छोटका, कि आजकल गिलास रहत हैं सबके घर में, पर एक छोट, एक बड़ा, एक नवा, एक पुरान, एक टेढ़ा, एक मेढ़ा, सबके घर में इस तरह गिलास कटोरी रहत हैं, तो का मेहमानन के उस तरह के गिलासन में चाय पानी दे देंगे? देखे भैया बहिनी, हमार जेठानी कैसे हमका समझावत है, जैसे लागत है हम अनजान हन, हमका कुछ अउते नहीं है। हमहू के पता है कि घर दुआर आज हम साफ करबे तो काल हमरे बिटिया केर होई तो वे अपन घर दुआर साफ करिहैं। यह खातिर हम खुदे सोचित है कि आज का हम काम करे रहबे तो काल वे हमरे करिहैं। जेठानी जी सोचती हुइहैं कि छोटका हमार का हम मदद न करिहैं, न पैसा कौड़ी से मदद करिहैं, न दान दहेज से मदद करिहैं, लेकिन नाही, अत्ता तो हमहू के पता है कि आज जो हम उनकी मदद कर देबे तो काल हमरी बिटिया होई तो हमरी बिटिया केरे मुँह मदद करिहैं। जब हमहिन न मदद करबे तो वे का करिहैं हमरी बिटिया केरे नहीं है, वह तो हम सोचित है कि मदद कर दे। देखो बहिनी, टेबल लाए के हैं, अत्ते अच्छे से नहीं सेट करे हैं, बढ़िया, अत्ते अच्छी अच्छी टेबल है हमार की जो कोई यही देखे, बिटिया कम देखी, पहले टेबल ही देखी। और जेठानी हमरी हमका ऐसे समझौती रहा जैसे लग रहा कि हमका कुछ जनता ही नहीं है, हम बिल्कुल नहीं जानित है, कुछ नादान हन। चली जल्दी से नी टेबल साफ कइ ली, घर दुआर सब साफ सफाई कइ देई। और हुआँ वाले घर मा सब घास फूस लाग है तमाम, हुआँ गाड़ी खड़ी करवा देबे सब। और हियाँ वाला घर एकदम मेंटेन है, बढ़िया चिकन चिकन। हियाँ बैठी हैं देखुआ वाले। चली हियाँ काम तो सब होइ गवा है, देखी जेठानी जी कहाँ है, पूछ लेई चले उनसे, तो खटिया पलका डार देई चले कुछ, न मेहमान अइहैं तो बैठी हैं कहाँ। अम्मा, हमका लागत यहै आय बिटेवा के यार घर का। घर तो बहुत बढ़िया है, चिकन बुकन लागत है, बहुत बढ़िया घर बना है, लागत है मजे में है। अरे बेटवा, हमका सुंदर घर से नहीं मतलब होए, हमका बिटिया से मतलब होए, बिटिया ठीक ठाक होए जो हमरे कामे आई। हाँ अम्मा, बात तो तुम्हार सही है, जैसे तुम कहो वैसे ठीक है। अरे मेहमान तो आए गए, हम सब जाने नहीं पाएन है। माता जी नमस्ते, काहे हुआँ ठाड़ी हो, इधर खटिया बैठा हुआ है। यहै हमार घरवा ही माता जी। महतारी पूत सोचते रहन कि यहै घरवा बिटिया क्या, लेकिन हम सोची रहा कि कोई रास्ते निकरे तो उसे पूछी कि फलाने घर कौन आही। यह से नहीं यह जगह खड़े रहन इंतजार में यहाँ कि कोई आवे तो पूछी। हाँ, दोपहरी में आए होइहो तो सब परेशान होइ गए होइहो मारे, अत्ती दोपहरी तपत है। अरे बेटवा, तुम तो दोपहरी में आ गए हो, मार तप गए होइहो। अरे अब तपन हो चाहे जाड़ हो, अब लड़की देखे है तो आवे परबे करी। चलो ठीक है भैया, आप बैठो और हम नाश्ता पानी ले आए थे। अरे पानी पत्ता बादे का लेके आयो, पहले बिटिया के दिखाई दियो हमका, जल्दी हन थोड़ा, कहूँ अंते हमका जाए के है। कहे अम्मा, हमका तो लागत है यह बिटिया के रे अम्मा ही का बहुत तेज है। अगर अम्मा ती तेज है तो बिटियो खूब तेज होई। हाँ, लागत तो है भैया, हमहू कहिया कि बिटिया के अम्मा आही। अम्मा, जब बिटिया के रे अम्मा के रत्ती बोली भाषा अच्छी लागत है तो बिटियो के बोली भाषा अच्छी नहीं होई। लागत है परिवार अच्छन खानदान का है। माता जी, पानी वानी पियो, छेना खाओ, पानी पियो, इमे शरमाए वाली कोई बात नहीं है। शरमाए ना, का बिटिया देखा आए हो तो पानी ना पीहो। अब भैया कुछ पान मसाला लेत हो, सिगरेट उगरेट लेत हो तो बता दे तो मंगा दे। नहीं अम्मा जी, हमरे यहाँ यू सब नहीं खावा जात, हमरे परिवार में कोई नहीं खात। और कुछ खात हो भैया जौन तो बताओ तो मंगा दे। नहीं अम्मा, हम सब और कुछ नहीं खाइत है। हमरे यहाँ केवल सादा सिंपल खाना खावा जात है, दाल चावल रोटी सब्जी, यही सब लोग खाइत है हम, बाकी कोई खाना नहीं खाइत। माता जी, पानी वानी पी लियो, थोड़ा तनी जुड़ाई लियो तो फिर बिटिया बोलाई तब देखो। अरे नहीं, हम तुरंते घामे साग पानी नहीं पीते है, पी लेते तो नुकसान कर जाते। और माता जी, सब खेत पात का काम वाम होइ गवा, सब फुर्सत मिल गए काम से? हाँ, काम सब होइ गवा है, खेत पात का सब काम होइ गवा है, अब फुर्सत मिल गया है तो हम सोचन कि चली बिटिया देखिए। अरे माता जी, खाओ वो कुछ अच्छा नहीं लागत है, फिर खाइहो ना तो। हम यू कि यह के लिए घरहिन में बनवा ले रहन, बाहर से हम नहीं मंगाए रहन कुछ। अरे बहिनी, तुमहू तो बिटिया केरी महतारी आए हो, तुमहू तो खाए पिए के चाहिए कुछ, कि तुम ना खाइहो? अरे माता जी, ऐसी कोनो बात नहीं है। अब तुम सब कोई हमरे घर मेहमान बन के आए हो तो आज तुमका सबका खाए चाहिए, फिर हमहू जब कबो तुम्हारे घर का जइबे तो हमहू सबका खवायो। और सब घर परिवार में ठीक है? हाँ माता जी, ऐसन कोई बात नहीं है, सब परिवार में ठीक है, सब कोई एकदम ठीक ठाक है। बहिनी, बिटिया के बोलाओ, तनिक देख ले, नहीं तो फिर हमका कहूँ अंते जाए के है ना, देर हो रही है, जल्दी में हन कुछ। माता जी, पानी पी लियो, पानी वैसे रखा है, छेना वैसे रखा है, कम से कम आधे छेना फोरी खा लियो, तनु पानी पी लियो। अरे जानत तो है ये हो, ज्यादा नहीं खा पी पाती है, बूढ़ पुरनिया हो गए हैं, या टाइम खाई है, ज्यादा नहीं कुछ खा पाती है, खा पी के घर से चले रहन। अरे अम्मा, अत्ता चिरौरी करती हमें तो खा लियो, आधा छेना खा लियो, तनु पानी पी लियो। हाँ, खाई थे बेटा, अब खाई थे, तुम काहे परेशान हो? तब तक के तुम पियो पानी। नम, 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 नम। वाह अम्मा वाह, छेना तो बहुत मजेदार बने हैं, आपे बनायो का? हाँ भैया, घरहिन में बनाए गए। कहो हमार सोना, अब याद ही आए गए हमार, फोन उन करे जो नहीं चाहत है, आए व्हाट्सएप पर कहे रहन मैसेज तो ओका जवाबो नहीं देहो। कहाँ आजकल बिजी रहती हो जो फोन पर ध्यान नहीं देती हो? अरे ऐस कोई बात नहीं है, वो हमरे यहाँ आज देखुआ आए रहे तो वही लेके थोड़ा बिजी रहन। का देखुआ आए रहे? इका मतलब जौन हमसे वादा करे रहो शादी करे खातिर, तो का उ सब झूठ रहे? अरे नाही, हम शादी वादी न करबे उनसे, तुमसे वादा करे रहन, तुमसे शादी करबे, उनसे थोड़े करबे। लेकिन अब आए हैं दुआरे तो निकर के सामने तो उनके जाहे के पड़ी। इतना तुमसे प्यार जो करी थी है तो तुमका छोड़ दूसरे शादी थोड़े कर सकी थी। बिटिया, अब बात न करो, अब आए हैं देखुआ तो अब चलो हुआँ, एके पहले बात करती रहो तो कोई बात नहीं रहे। अरे चाची, अब हमका परेशान न करो, अब अपने हम बॉयफ्रेंड से बात कर रहे हैं, बात कर ले तो चलबे। चलो बिटिया, अब वो सब इंतजार कर रहे हैं तुम्हारे का, तुम्हारे चक्कर में वो बैठी रही हैं, उन्होंने अपने घर का जाए है। ठीक है विमल जी, फिर हम आपसे बाद में बात करते हैं, देखुआ आए हैं, हुआँ होए, फिर अइबे तो बात करबे। चलो चाची। ले माता जी, आए गई बिटिया हमरी दोनों। अच्छा, इन्हें दोनों बिटिया हैं तुम्हारी? हाँ माता जी। और बिटिया, खाना वाना बना लेती हो? और बर्तन और बहार झार सारा काम कर लेती हो? नहीं काकी, ये सब हम नहीं कर पाई थे, हम काम वाम नहीं कर पाई थे, ना खाना बना पाई। रील बना लेते खाली, गाना गा लेत बस। अच्छा बिटिया, गाना गा लेती हो? हाँ, गा लेते। तो फिर बिटिया, हमहू के गाना वाना सुना दियो कुछ। हे अम्मा, कहते हैं गाना सुना दियो, कौन सा गाना सुनाई दियो? बिटिया, जौन ज्यादा तड़क भड़क गाना होए, वही सुना दियो, ताकि तुमको पसंद कर लिए। पसंद? हम तो यह चाहित रहा कि हमका ना पसंद करें। ऐसे गाना सुना देबे कि हमका पसंदे न करिहीं। तो फिर काकी सुनाई? सुना बिटिया, सुनाओ। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल युग की कन्या हई, एतना सासत सहब ना। सास ससुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, खाई अपने मर्दा की कमाई, लजाई काहे। ए बिटिया, इधर आओ। का हुई अम्मा? कितन का गाना सुना देहु बिटिया, पता नहीं का ई सोचिहैं, लड़का ना ही, लड़का के भाई आए बड़ा वाला, तुम्हार जेठ लागी। अच्छा अम्मा, हमका पता ही नहीं रहा। अम्मा, का बतावत हो, लड़की ठीक है भइवा के लिए? अबहीं भैया पूछे त जित है कुछ, तुमहू पूछ लियो थोड़ा बहुत, उन्हें बाद के आगे चल के कहिहो कि हम कुछ पूछबे नहीं कहे रहन, वा कही हम जू नहीं बनाए पाए, तू नहीं बनाए पाए, तो तुम कहियो हम पूछबे नहीं कहे रहन। और बताओ बिटिया, कहाँ तक पढ़ाई वढ़ाई किहे हो? पढ़त वढ़त हो अबहीं कि छोड़ देहो? नहीं मम्मी जी, पढ़ाई वढ़ाई तो चलत ही है, लेकिन बहुत अच्छा नंबर नहीं आवत है। अच्छा बिटिया। और बताओ बिटिया, तुम हमरी मम्मी पापा के सेवा पानी कर लिया हो कि ना कर लिया हो? रही बात सेवा पानी के, तो सेवा पानी हम ना कर पाइबे ज्यादा, हम सेवा पानी नहीं कर पाई थे कोई के। और बिटिया, तुम आगे पढ़ा चाहत हो कि नहीं पढ़ा चाहत? हम पढ़ाई लिखाई करके का करबे? जहाँ हमार शादी होई तो हमार पति खुदे कमा के लेके आई, हमका खवाई, हमका पढ़ाई लिखाई कौन काम? हम रील बनाई, मोबाइल चलाई घर में बैठी। ठीक है बिटिया, अब तुम जाओ अपने कमरा में। हमका तुम ना सिखाओ, हमका पता है हमार कमरा कहाँ है, हमार यहाँ बचपन बीता है, हमका सब पता है। हम जा रहे हैं मम्मी। ये बहनी, जौन दूसर वाली खड़ी है, केके बिटिया है? यह आपक बिटिया है? नहीं माता जी, हमार बिटिया ना है, देवरानी बिटिया है। अच्छा अच्छा, आओ बिटिया, इधर बैठा हुआ है, आओ। अरे अभी हियाँ काम है, जाए तो बिटिया लगे पूछे जाए कुछ कि लड़का पसंद है कि नहीं पसंद है, और तुमहू बता दे लड़की पसंद है कि नहीं पसंद है। आप इनकी अम्मा को बुला दिए, इनसे कुछ हमका बात करे के है। अरे माता जी, इनकी अम्मा का करी हो, कहूँ हरा गोरू खगोते हुई हैं, खेते पते गई हुई हैं। अरे देखो कितना है, मालूम दे तो गोबर गड़े साए खड़ी हैं, यूं नहीं लाओ चली जाई अंदर। हाँ, न शकल के है, न सूरत के है, न पहने तमीज है, न ओढ़े तमीज है। अरे बुला देती बहनी, थोड़ा बातचीत कर ले। अरे बुलवा दियो, देवरानी आए तुम्हारे घर की सदस्य है तो बातचीत कर लेबे तो काय होत है? जरूरी है का कोई बात करे? हाँ बहनी, जरूरी है, तब्बे तो कह रहे हैं ना। छोटकी हियाँ आओ, सब जनन का तुमसे कुछ बात करे के है। का बात करे के है? काहे खातिर बुलाए हमका सब जने? अरे हमहन बुलाए रहन, कुछ आपसे बात करे के रहे। ये जौन लड़की खड़ी है, ये तुम्हारी बिटिया है? हाँ माता जी, हमरेन बिटिया है। अपनी बिटिया के शादी करैया हो का तुम असो? हाँ, बियाह तो करबे करब। बिटिया, कहाँ तक पढ़ाई वढ़ाई करे हो? अम्मा, हम बीए की पढ़ाई कर रहे हैं। अच्छा अच्छा बिटिया, और बिटिया काम धंधा सब कर लेत हो सब कुछ? हाँ अम्मा, हम सब कुछ कर लेत। और गाना वाना सब कुछ गा लेती हो? हाँ, हम गाए वा लेत है सब। तो बिटिया फिर एक गाना हमको सुना दियो। काकी, अगर तुमका पसंद हो तो हम भक्ति गाना सुना सके थे, हमका भक्ति गाना ज्यादा आवत है। सुना बिटिया, हमका भक्ति गाना तो अच्छा लागत है। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के मैं दिवाली मनाऊंगी। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। अरे वाह बिटिया, बहुत अच्छा गायो भगवान जी का भजन, आज तो हमार दिल खुश होइगा। बहनी, हमका तो तुम्हार बिटिया बहुत पसंद है, हम ऐसे पतोहिया ढूंढित रहे। सच कहत हो माता जी, हमहू क तुम्हार लड़का पसंद है। ठीक है बिटिया, फिर हम पंडित से पर्चा उर्चा बनवा के यहाँ तो फिर भेजवा देबे, कब शादी बनत है, कब नहीं बनत है। अम्मा, उ जौन तुम हार लई रहो दिए खातिर लड़की के यहाँ, उ द्याहो कि ना द्याहो? अच्छा भाई बेटवा, तुम हमका याद देवा देहो, नहीं तो हम भूलिन जाते न हार लाए रहन तो। निकालो भैया, फिर दे दे। लेव अम्मा, दे दियो हार, फिर घर का चला जाए तो बातचीत की जाई। ले बहनी, अब यो हार हम तुम्हरी बिटिया के देहे देत है, तुम्हार बिटिया हमका बहुत पसंद है। अब जौने गोद भराई हुई गए है, ओके बाद में यहाँ तारीख वारीख बतइबे फिर। अब बहनी, हमका सबका विदाई दियो, अब चलित है घर का। ठीक है बहनी, अब बिटिया के लेके अंदर जाओ, हम लोग चलित है। ठीक है माता जी, नमस्ते। सासू अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। छोटका, काहे खातिर तुमका बोलाइन है? कौन बात करे के रहे? अरे वो जेठानी जी, हमरी लड़की के ब्याह के बात करे खातिर रहा, कुछ ऐसे नहीं बोलाइन है। तो बात बात करे नहीं है, का बताइन? हमार बिटिया उनका पसंद आ गई है, तो हार वार दिहिन है बिटिया के यहाँ, कहिन अब गोद भराई हुई गए है, और फिर जो है पंडित से बिचरा के यहाँ तो पर्चा पठोइबे। ऐसे कैसे हो सकत है? देखा हमरी बिटिया कह रहे हैं, शादी तुम्हरी बिटिया साथे करिहीं, ऐसे नहीं हो सकत है, शादी नहीं हो सकत है। अयू हम जेठानी जी कुछ नहीं जानते हैं, अब वो हमरी बिटिया पसंद कर लिहिन है तो पसंद कर लिहिन, अब शादी तो हमरी बिटिया के होइबे करी। सुनो जेठानी जी, एक बात बताई, हमरी बिटिया के शादी है, हमरी बिटिया के शादी में हंसी खुशी से नी बढ़िया काम धंधा करो, और यूं न होए कि हाँ मन में उजियारा में हाँ अपने सोची कि हाँ यार हमरी बिटिया के देखा यार है, इनकी बिटिया के तय कर लिहिन है। ऐसे सुनो छोटका, हमार दिमाग ना खराब करो ज्यादा, बता दे हैं, जब कह दे हैं एक बार कि शादी नहीं करे के है तो नहीं करे के है उनके घर में। अब जेठानी जी, हमका करे के है शादी अपनी बिटिया के उनके घर में तो करे के है, बिना मतलब का तमाशा ना बनाओ। बता देहन छोटका एक बात तुमका कि शादी उनके हरमन नहीं करे क है तो नहीं करे क है। बातचीत हम करे गएन, लड़का हम देखे गएन, और शादी ये कइले हैं, बड़ी कबली आई हैं। उनका बूढ़ा का बताई, भतरा काटो, आई रहे हमरे बिटिया तय करे शादी, तय कइ लिहिन उनकी बिटिया साथे शादी, उनकी हिम्मत कैसे भई? काहे जेठानी जी इतना गुस्साती हो? अरे घर दुआर सब देख ही आई हो, पर परिवार सब देख ही आई हो, तो अब काहे गुस्साती हो इतना? चाहे तुम्हरी बिटिया के बियाह होए, चाहे हमरी बिटिया के बियाह होए, बात तो एक है। अरे एक बिटिया के तो अब सिला होहे के रहा शादी, अब चाहे तुम्हरी बिटिया के होइ जाते, चाहे हमरी बिटिया के होइ जाए, तो उमा कौन बुराई है? हमार बिटिया थोड़ा तेज तर्राक है और तुम्हार बिटिया है सीधी साधी, वह बढ़िया सोची सोच के लेके जीबे, अपनी मनमानी काम कराइबे बिटिया से नहीं, यह तो बियाह करते हैं तुम्हरी बिटिया साथे। अब जेठानी जी हमार बिटिया सीधी तो है नहीं है, देखती नहीं हो, जब सीधी है तो सीधी से तो कहिहैं, और का करिहैं? तुम्हार बिटिया तो देखन नहीं है, इतना तेज है कि टपर टपर बात बूढ़ा से नहीं करत रहे, तो लड़का वो लड़की सब पहचान नहीं लेत हैं एक दूसरे के। चलो बिटिया, अब शादी ब्याह तैयारी करे चले। अब बड़की अम्मा चिल्ला दियो, इनकी चिल्लाए का आदत है तो चिल्लावा करिहैं। चलो अम्मा। अब हम बहनी का करी, हमरे तो बड़ी टेंशन होइ गए है कि हमरे बिटिया के शादी कैंसिल होइ गए है, अब का करबे? अम्मा का बात, काहे इतना उदास लागत हो, कुछ ज्यादा चिंतित लागत हो? नानी वानी मर गए का? काहे नहीं बोलत हो अम्मा, का होइ गा है? अब का बताई बिटिया, हमका लागत है हमार बॉयफ्रेंड आवा रहा है, अम्मा देख लिहिन कहूँ, वह इनके टेंशन होइ गए, वह पूछित है तो कुछ बतौती नहीं है। अरे बिटिया का बताई, जौन बुढ़िया आई रहा देखा वो तुमका नहीं पास किहिस है, बताओ छोटकी केरी बिटिया के पास कइ लिहिस है, शादी फिक्स कइ लिहिस है उनके साथे। बस यह लेके थोड़ी चिंता रहा बिटिया, और कोनो बात नहीं। उनके घर का गएन, गाड़ी से नहीं तेल ओल डरवाए के यहाँ, बताओ तमाम मिठाई खटाई सब लेके गएन, और अब देखा है तो बताओ भवानी काटे तुमका इनकार कर दिहिन। अरे अम्मा, वो हमका खुदा लड़का नहीं पसंद रहा, तुम टेंशन न लियो, शादी नहीं भय तो नहीं भय। तुम बिटिया कैसे बात करती हो? अत्ता बढ़िया लड़का, अतने बढ़िया ओका फर्स्ट क्लास घर बना, सब अंदर से बाहर ले टाइल्स पत्थर सब लाग है, और बतौते हो कि हमका वो लड़का नहीं पसंद रहा है। होइ जाते बियाह तो राज करते हो। अरे वो हम का सोचित रहा बिटिया, अगर वो घर में तुम्हार बियाह होइ जाते तो तुम राज करते बढ़िया, लेकिन वो का छोटकी के बिटिया गोठाला पसंद होइ गए, बताओ गोठाला के साथे वो शादी करी। अरे अम्मा छोड़ो, तुमहू का बार बार वही बात करती हो। हम खुदे शादी नहीं करवैया रहन, वो नहीं करिस तो ठीक है करिस, नहीं हमहन का मना करे पड़ जाते। अरे बिटिया, वो लड़का वाले पसंद नहीं करेन ही, इकी टेंशन नहीं है। टेंशन इकी है जौन की छोटकी बिटिया के बियाह तय कर लीन है, वो तुम्हरे साथे नहीं करेन ही। बताओ तुम बड़ी हो, कोई देखी तो कही छोटी बिटिया के बियाह होइगा, बड़ी के नहीं भवा। गाँव वाले यह सोचिहैं कि आखिर का वजह है जो बड़का बिटिया के शादी नहीं भई है, छोटका के साथे तय कर लिहिन। वो बात सही है अम्मा, अगर बियाह का होई जाई, हमार ना होई तो गाँव वाले कहिहैं तो है कि आखिर कोई वजह तो है जो बड़का के नहीं भवा है, छोटका के होई गवा। वो बिटिया देखन तनकियो नहीं नीक लागत रहा। बताओ हमार बिटिया कत्ती सुंदर मुंदरी है तो ओका नापास कर देनी है, बताओ ओका पास कर लेनी है। अम्मा बैठे बैठे तुम दिमाग लगाओ, खुराफाती दिमाग चलाओ कि कोनो तिना इकी शादी रुकवाए दीन जाए। नहीं तो अम्मा गांव समाज इतना सवाल उठाई, इतना सवाल उठाई कि जवाब देत देत परेशान हो जियो। खुराफाती दिमाग लगा लगा बिटिया तो तुम अत्ती बड़ी भई हो, अब बचाई तुम्हरी शादी ब्याह खातिर चली खुराफाती दिमाग लगाई चला यहाँ बचा है। अब ये हमार दिमाग सब होइगा है खराब, खुराफात लगाओ लगाओ तो अब ये सब कुछ ना होई पाई हमसे। अम्मा कुछ तो दिमाग लगाओ, जल्दी लगाओ, नहीं तो हमार शादी रह जाई, उकी शादी होई जाई तो हम तो जिंदगी भर कुंवारन परे रहबे। अरे बिटिया तुम चिंता न करो, कुछ ना कुछ दिमाग तो लगइबे करबे। देखित है अपनी बिटिया कितना शादी करती हैं। ये हमार शैतान वाला दिमाग तो जरूरे काम करी। जेठानी जी, ओ जेठानी जी, आज कहूँ जायो ना, कहित है आज हमरी बिटिया के चूल्हा छुआ के रसम है। अच्छा छोटका, दिन उन सब धर गवा, पंडित उन से पूछो कि अपने मन से मार शादी ब्याह कहे रहती हो सब। जेठानी जी, बात बात होई गया है, सब फोन करके बताइन है कि ये तारीख के यहाँ यो काम होई। अब का बताई छोटका, आज तुम कहे हो, काल कहे होतू तो हम ना जाते ना। और पता नहीं कौन गिरह दशा चलती है, तो गए रहन पंडित जी के यहाँ, तो पंडित जी बताइन है कि अब एक महीना तक के तुम कहूँ नहीं आ जा सकते हो, खास करके शादी में तो बिल्कुल नहीं जा सकते हो। बुरा न मानो तो एक बात कही छोटका, जैसे असो बजाय पार साल शादी कर लेते तो नहीं ठीक रहे? अरे नाही जेठानी जी, अब शादी तय होई गए है, अब शादी हम करबे असोवै, पार साल न करब। तब फिर छोटका बुरा न माने, अब हम फिर तनके में हम आ जाए न पइबे, बाद में ना कहो कि नहीं आई। तो जेठानी जी तुम अइहो ना तो गाँव वाले सब पूछिहैं तो हम का बतइबे उनका, कहिहैं बिटिया के बड़ी अम्मा नहीं आई तो और कोई कैसे आई? तब का छोटका कहित है तो मनती नहीं हो, अपने मन का करती हो तो करो, कह रहे हैं कि असो न करो पार साल कइ लेओ। अब जो कोई कही गाँव वाला तो कहा करी, हमका का करे के हैं, हम न जाइब तो न जाइब। अरे जेठानी जी, तुम काम कुछ ना करो, खाली हुआँ बैठे बैठे बताए वो कौन काम कैसे करे के है, वैसे हम कीन जाई, बस अत्ता तो कर सकत हो। अरे छोटका, हम कहित है तुमसे कि हमको एक दुआर नहीं नांग सकती है, तो काहे जिद करती हो? हम अपने दुआरे से बैठे बैठे बता देबे, जौन पूछिहो तौन बता देबे, और हम दुआरे ना जइबे तुम्हरे। चलो जेठानी जी, फिर ठीक है। देखो भैया बहनी, देवरानी के बिटिया के बियाह होए ना देबे, कुछ ना कुछ तो दिमाग लगवावे के पड़ी। हम तो ठीक है ठाक हन, का हमरे कुछ भा थोड़े ना है। बाकी आज की वीडियो कैसी लगी, कमेंट में जरूर बताइएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।